तोरे पे तो अम्मा, इतनी संतापिन यहाँ तू, हमका तो जने साथे देखे नहीं जात यहाँ आँखी से। देखत यहाँ साथे। बतावा, इनका देखात नहीं है। फाट परत ही नो, और अबही और कुछ कह दी तो ओकर ना फाट परी है। सोच रहे दीदी, खाना वाना चली बनाई ली। अबे रहा दे तो फिर तई और टाइम हो जाए, बहुत सवेर हो गई। अरे नाही, सोची अब जाई बना बनाई ली। का बनबू, चलते ही हमहू बनवा लेब, जल्दी हो जाए। तू रहाई दे, हम बना लेबे। दुकान का तो कहीं चूल्हा उल्हा मावा जिन करा, पर अच्छा। चली आवत हूँ। अरे हम सोची बनवा ली, जल्दी जल्दी हो जाए, नहीं भाई फिर और कोनो काम होए तो। नहीं, कोनो दिक्कत ना है, तू बैठी रहा, हम बनाई लेब, बोलाई देबे, आउ खाई लू बस, ठीक है? नहीं, जैसे कि तू आटा सान ले, हम मसाला पीस ली, अरे हम सब कइ ली, तोका पता नहीं, हम सब कइ ली थी, हमका सब आवत है, ठीक है? चला ठीक है, अब तू इहे कहत यह तो न जाब चूल्हा में। हाँ ठीक है, हम जाती बनावे हैं। हाँ, जा बना। हेलो, हाँ बिटिया, हाँ सब ठीक है हाल चाल। हाँ, अरे उनका तू जनी जिन पूछा, दोनों जनी इतना बैठी है, इतना बैठी है, जब देखबो भुसुर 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 भुसुर। का जनी केकर जना बुराई करत यहाँ। ऐसे मुँह मुँह डाल के बोलत यही, बतलात यही है। जनइहे जैसे दुनी सगी बहिन बहिन जनावे न करिए अपनी देवरान जेठानी ऐसे। आउ का? अरे उनका न खाए के न बनवे देइहें, न उनका कुछ करे देइहें, सब उन्हें कदरे खाए के बनइहें, देइहें बनइ के, बासन, चूल्हा, कपड़ा, ओढ़ना सब धो पछारा सब करत यही। आउ का? हमका के गिनी है? बढ़िया अधिया कोदाई करना तो का के गिने, हमका कहिए चुप्पे मारे रहू बोलू जी। हाँ, ऐसे कहत है जब देखा तब। हाँ, ये ला। हाँ बिटिया, जौन है भाई, आई यहाँ कौनो लखत देहाती कहूँ बतलात त नाहीं है, कैसी बोलत हैं, कैसी बतलात हैं। हाँ, ये लखत देहाती कोने कोने। आउ कैसे दपक दपक सुनत ही थी, कहिया जब देखा तब बुराई करत ही। आउ का? हाँ, जैसे जे करत ही वैसे जानत ही। तब का? चला ठीक है बिटिया, रखत हई, हाँ? हाँ, ठीक। फैला के झुराई के वही सुलगावे के रात। ई का करत हिया? आ? ई का करत हिया? इहे फैलावत रहे सुलगावे बरे, संझा के सुलगावे जब मच्छर काटत। कहे से फालतू काम करे खातिर? फालतू काम ना, अम्मा कही नहीं कि जा कइ डावत, हम कहे ठीक है, कइ डावत ही। दे तू रहाई दे, हम करत ही। अरे रहाई दे, जाते बर्तन तो माज ले, हम कइ अरे वहाँ जो ले बर्तनों माजे में कितना टाइम लग, 5 मिनट लागत, वही हम माज लेबे, तू रहाई तो तू दे डंडवा, अब तू जा न होए। हाँ, हाँ। हाँ। कहे उनका तो थाम लिहू तू। का बुआ अम्मा? हाँ। तोका तो खुशी होई चाही कि दोनों साथे रहत ही, उनका कहे वो कई लेती हैं। हाँ, कहे जे तू खाबू तो इनके पेटवा में जाए, या खाइए तोरे पेटवा में अम्मा, जाए। इतनी संतापिन यहाँ तू, हमका तो जने साथे देखे नहीं जात है आँखी से। देखत यहाँ साथे। बतावा, इनका देखात नहीं है। फाट परत ही नो, और अबही और कुछ कह दी तो ओकर में ना फाट परी है। देखत ही इनका चाहे कि इकट्ठा करे रही सबके, ते सोचत ही हम दोनों अलगे होई जाए हमेशा। अरे, एन इकट्ठा करवाइए, जेका ना तेका बार ते इकट्ठा करवाई चली है। इकट्ठा करा, जब देखा, देखा तही ऐसे भुसुर भसर, भुसुर भसर होता ही है। आ तू का अमुक नीचे बैठ के हुआ भजन पढ़त रहू का? हाँ, तो हम अपने लड़के बच्चे से ना बतलाई तो हम दू जनी बतलात रहे हैं, का दिक्कत है तोका? तू तो जब देखा जब जरते रहा तू देख के। जरत यहाँ देख के तू एक काम कर, तू ऐसे सुलगत रहा। हाँ, हम दू जनी ऐसे रहा, तू सुलगत रहा। हाँ, सुलगई दे हमका। तू दू जनी जुड़ा, खुशी रहा, तोका दू जनी का जुड़ करे रहा है। इनका ना आँखी ना देखी, देखा जाता है। कैसे दोनों इकट्ठा रहत ही। हाँ, रहा करत ही। इनके बारे में कबू आऊ जिन। ना, हम जान दे ना, मरवावत ही हैं। ए गोली मरवाई दे हैं, जिस तरह इनके सहूर है। बतावा, इनका देखी ना जात है, हम चली जात रहे तो सोची नहीं कि इन्हन दोनों कैसे पटत है, आग लगाई दी। चला ठीक है, तू जा, हम करत ही हैं। चला ठीक।